तो नमस्ते, राम राम, राधे राधे, जय सीताराम। प्रमिला के वीडियो में सभी का स्वागत है। देखिए, हम संगीता दीदी के घर आए हैं। संगीता दीदी घर पे नहीं है, घरे ना है। बतावा कहाँ खोजी इन्हें। देखा, दरवाजा बंद है इनके घरे का। ई कोयर बाले वाली मशीन बन के। देखा, दरवाजा बंद बन के। ये घर छोड़ के चली गई हैं। हे बियाह वाला टपो ही नलको बहाए हैं। देख लइए संगीता, ये खाई के भदेलियो रखे हैं। बतावा, इनके ऐसे चाही? बियाहे के माई बाप केतना बढ़िया से ओकर टप देहे रहने के बहाए हैं। काव करत हैं? भैंस के अपने खियावत हैं।